नहर फटने से 30 गांव तबाह। नहरवे फाट गया? कट गया, कट गया। अतिया से बोला यार। हाँ पप्पू, कौनो नई ताजी खबर आई है? कौनो खबर आई है का? यार। का बा? कौन कौन, बताओ, कौनो समाचार सुनाओ। समाचार बहुत बढ़िया यार, नाहीं देखाता है, लेकिन यह गाय गोरू के विषय में देखाता है। का बा? अरे, कुछ फुर्सत मिली गाय गोरू से कि ना, देख लिया कौनो? कहाँ देखत हा? बिसावा खेत में 695 गोरू गेहूं को फसल को नष्ट किया। अब देखो जाबा का और करें जाबा। अरे तो सुनाओ पूरा, शुरू सुनाओ ना बहिन तक ले। हम पढ़े लिखे कम है, तू पढ़ लेबा तो हम सुन लेब, हमहू जान जाब दुनिया के कौन खबर चलती है, का ना। दुनिया में का हुआ था, का ना, हमें का मालूम? देखावत है हमन देश के गाय गोरू ताए। हाँ, रुपया पैसे के दिखावते नहीं, खेतों में से रुपया आवे तो हैं। अरे, ई का लिखा बड़ा बड़ा अक्षर में? ई का लिखा है? ई बड़ा बड़ा अक्षर में भाई, तू तो कुछ बाँच लिया। हाँ भाई। समझ में ना आवता। सब ज्यादा, आधा ज्यादा चुनाव वाला आवता है। या। बड़ा खतरनाक यार देखावत है बहुत। पढ़ के सुनाओ। सुना दे, चाहिए मंगा लेते यार। अरे पहले पढ़बा यार, पहले तुम्हें चाहिए के परी यार। एक ठो सुनाओ समाचार, तो एक चाय पियाओ परी। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन बढ़िया समाचार सुनाया। दो आदमी फांसी के फंदे पे झूल गए, लेकिन मरा ना है ना। फांसी के फंदे झूल के मरबो ना है बे। ये सब आशिक रहे। अच्छा, अच्छा। खैर, आशिक सारे मर जात, वैसे मर जाए, दुनिया से खत्म हो जाए, तबे ठीक है। और यह है, खसी ने बकरी से शादी की। कहो, ये होते का? भाई, सका भैया, कलयुग लागे है। हाँ। वाह, पानी के तो फोन आवता है। और चाहिए मंगा दे फिर यार। अशोक, चाय दे दे पाँच छह ठो। चला बोल दे, दरिया दे दे, सुनाओ जा। चलो ठीक है, हाँ। और मैच हुआ, मैच हुआ महिलाओं और पुरुषों में, मैच हुआ, महिलाओं पुरुषों कैसे मैच हुआ था यार? यार, महिला महिला खेला थी, पुरुष पुरुष खेला थी, तो यार गलत खबर दे हैं का? तो इनका ठीक है यार। बात सही है, मंगाई है। लागत है, लेकिन बनाए। हथौड़ा एक निकाल ली का? नहीं। और सुना, खुद खुद दे, थोड़ा ही बड़ा बड़ा दिखात ना है, खुद दे तू पढ़ लिया। हमार तबीयत ना सही है, तू पढ़ के सुनाओ। ओ, शादी के लिए लड़की की जरूरत है। ए, ये वाली सुनाओ, एक बकरी ने 35 बच्चा दिया, इसको सुनाओ। बुधई ग्राम ओतहात के पुरवा, एक छगड़ी ने कम से कम 32 बच्चे दिए। कैसे 32 बच्चे दे दिया यार? वो अठारी रही हुई यार। कि नई शादी होने पर विवाद, बाद में विवाद हो गया। बाद में विवाद हो गया। विवाद हुआ, पत्नी की आज्ञा न मानने पर, खाना न बनाने पर घर में कलह मची। जब पत्नी ने कहा कि आप खाना बना के, यानी दो, मैं काम कर रही हूँ, दो टाइम खाना बनाना तुमको पड़ेगा, भैया मारपीट हो गई। कहो। कैसे हो? खाना बनाओ तो मारपीट हो जात का? कैसे, कैसे, फिर से पढ़ा तो चल। यमन कहा था है, पुरुष यानी, हाँ, हाँ, जैसे हम थोड़ी। हाँ, तो कहे के मतलब कि खाना ना बनावे पे पत्नी ने पीटा बेलने से। मन से धोए को? हाँ, गांधी, ये सब कलयुग लागे आ जान। एक चीज बता, बाहर चाहिए आए कि ना आए यार? चाहिए, आवती है यार। यार, रंगिया बुकिया है, आवती है। पहले ये बताओ, तोहार चाय होइ गया है कि बीरबल की खिचड़ी? बड़ी देर लागती है। अब देख ना यार, बीरबल की तरह कढ़ाई के ऊपर कढ़ाई चढ़ाए हैं। चला ठीक है, दूसरा, हाँ, का पूछत रहे? कैसे भुआई कंडवा यार? ई दूर की घटना है, जानता है? हाँ, और, ये? हाँ। लेकिन अपने मेहरारू से ना बताना, कहियो तू मार बेलना टूट जाए। हाँ यार, ये तो बात सही बात है। क्यों बताओ तो है ना? वैसे थोड़ा बहुत टहलिया करे पड़ जात है, ये बात ना, ताकि विवाद ना हुए पावे। सेठ के मेहरारू से बताए दे, दे बेलने बेलना मारे इनका, सेठ के तोंद अंदर घुसर जाए। ऐसा लड़वा दी। हाँ, हाँ। इनका बता दी, जो टहल नहीं करते, ऐसी बात ये है। और नहर फटने से 30 गांव तबाह। नहरवे फाट गया? अरे, कट गया, कट गया। हाँ, तो ये भी बोला यार, तो नहर फाट गया। और स्कूल बंदी और कौन कौन, ये तो ज्यादा कोनो खास खबर अउती ना है ना, कोनो घर लूटे वाली खबर कोनो आवे, ठीक है, क्या लूट उट उठा हुआ। यही का दे हैं बजट कार, ये तो पढ़ा तो तनी। ये बजट, पेट्रोल महंगा होता है ना। अच्छा, तो ये कार बजट कार है। हाँ, पेट्रोल महंगा हो गया, चले साइकिल से फिर, तो समझ में आ गया। हमारे कौन सी गाड़ी है, हम तो ऐसे साइकिल से चलते ही यार। या तुम उधर है, पुरंदरा चलाओ ना, हम तो सोचते हैं कि डीजल पेट्रोल 500 रुपया लीटर हो जाए, हमरे गाड़ी नहीं है। और बताओ, परिवार का हाल चाल है? परिवार में सब सलामत ही है भैया, अच्छा, कुशल मंगल है। चाहिए है कि ना यार? तू रहा कंगाले है का एकदम से? बाले सही है, मंगा लेते, खा लीन चाहिए ना। कहो, सेठवा वारिया बालू सहिया निकाल ना ली। निकाल ली। नहीं तो इसे फोन पे बतला दे। पकड़ा जाओ तो माजे के परे बर्तन जानता है, खरा। मान दे, कौन यहाँ सामने दुकान तो है? कौन वाह, वह रवि चोराए रहे तो जो ना पकड़ के फंस गए, मान फराईदान वराईदान सब मंजाए बिना छोड़बे ना, सब वसूल दे। हम तो खाए के चला जाई, फराईदान नहीं कढ़ाई मांजी है, बताओ का। चला फिर, चला जाए फिर। हाँ, चला, का होए। चला जाए, चाय वाय आई ना। चला, हाँ, चला।